जय राम सेठ। जय राम। का बा भाई, का विचार बनाया? अरे विचार या सेठ, जोड़े अहाँ, 50,000 बनाए अहाँ। 50,000? देखी। हाँ। तब? समनवा पूरा उतारे हैं ना। अरे यार राजू, हम तोहका जौन है 40,000 में देबे यार। 40,000 में? और का? तब ठीक है भाई, तू ही दे दिया। चलो ठीक है। अरे यार, 40,000 में कहाँ परी? अरे यार, परत है हमारे भैया, तोहार ना पड़े, तू सब महंगो रहा। तो एक काम करे ना, जब ये 40 दे दे, तो हम 35 के दे देब। तो तू ही दे दिया यार सेठ, हमार 5,000 और बच जे। चला ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। बेटवा हो। हाँ बाबू। इनका बयाना दे दे। ठीक है, ला एक देते। को तो है बेटवा है? और का? हाँ? ई सेठ कहाँ चला आवत हाँ दाबे हमरे खिया? उहाँ डायरी सायरी लेहे यहाँ सब। कुछ समझ में नाहीं आवत है। जय राम सेठ। जय राम। कहो ढनगू, ई बतावा। का सेठ? यार, तू सब सामान लाए लेता, पैसा देक नामै ना लेता है यार। हाँ, अरे सेठ, व्यवस्था करे रहे पैसवा के आपके। हाँ। लेकिन थोड़ा का भा कि जनते आई, भैंसिया के तबीयत खराब हुई, दवाई कराए दीन है। अब देखा भाई, बहाना जिन मारा जाए ना, हमार दुकान एकदम जाके देखा, खाली खाली होइ गया, बाहर सामान भरावे गया हमका। अरे हम कहते दइ देबे, मतलब ज्यादा दिन ना लागे, एक आध दो दिन में दइ देब पैसवा तोहार, व्यवस्था होइ जाए बस। यार हमका दुकान में सामान भरावे के हम अपने जेबी से लगाई, दे यार जाने। अच्छा, कितना भया है? 4,000 भा है। 4,000? हाँ। मान ला 2 दिन बाद दे दी, चल जी। अब यार बहुत उम्मीद से यही जानता है। पैसवा असल में रखे है, थोड़ा और काम करवइया रहे। अरे थमा दे दे, हमार कमो होत रहे ना भाई, हम तो अउबे उधार ना दे फिर। कहाँ गए? अरे तनी 4,000 रुपया ले आता हो। कहत ही सेठ। हाँ। आजकल तोहरे खिए के सामान जौन आवत है। हाँ, नंबर 1 के होई। नहीं, नहीं, सोयाबीन लाए रही, हल्का किनार रही। ना है यार। हाँ भाई, बताओ तई सब्जी बनवाए, सारा कीड़ा ऊपर टारे लागे, नहीं, नहीं, पूछ ले। बात तो सही कहत बाटेन सेठ। हाँ ना, 4,000 आए सेठ। सुना पहले। का? तू जोड़वाए बाटे कि 4,000 रुपये दइन देत बाटे? अरे तो हम कहते मैं जोड़वावे का बात यह है, सेठ कह देन 4,000, जान ला 4,000 होए तब त कहेन। हाँ, सेठ कह देन 10,000 बा तो 10,000 दे देबे तू। अरे हम जौन करते हमका करे दे बस तू। रुका, हम जोड़ दी। हाँ, जोड़ दो सेठ, इनका खाए दे, ठीक बा? अरे सेठ, हमका भरोसा है, जिनो जोड़ा तबो चले। तू ज्यादा गिपिर गिपिर करत यहाँ। तू शांत रहा, ठीक बा? तू समझता ना, बनी बहुत चतुर होत हैं। अच्छा, अच्छा। जोड़ा सेठ? अरे जोड़ देते भाई, देखा। हाँ, हाँ, जोड़ दा, कबो वैसो ना जोड़वत रहे के जान, आज हमार कुछ बढ़िन जाए, मतलब एमा से वापस होइ जाए। 5,000 होता है। 5,000? हाँ। अरे यार सेठ, एक एक हजार इकट्ठे कैसे बाढ़ जे? कौन जोड़ाई जोड़े रहा यार? बाढ़ा ना है ने। हाँ। हम डिस्काउंट करे रहे, 4,000 मांगत रहे, लेकिन अब 5 दे। वो जब से जीएसटी कम भा ना। हाँ। हाँ, वो कम जोड़े रहे, लेकिन भाई सामान जब लाए महंगा रहा, 5,000 होता है, 5 लावा दे, 1,000 और। अरे सेठ, चारे में काम चलाए ले। अरे देखा, अब दुकानिया अब तोहरे आवत जात रहा, बहुत सामान अबे आए। अरे का करे जोड़वाई यार, मतलब हमरे ऊपर विश्वासे नहीं ने। अरे मेहरारू के हमरे ना विश्वास, हमरे तो है। ना, 1,000 और लाओ, तब जाब हम अब। माई नहीं की। मतलब हम डिस्काउंट करे तो विश्वासे नहीं ने, फर्जी हम पैसा ले लेता ही क्यों कहे। ले सेठ। 1,000 आए ने? अरे 1,000 आए, धरे रहे, एक जात रहे, एक साइकिल ले आवे नान के लड़किया के। बस ठीक है, पैसा धरे रहत है, निकलत ना है। तो आज दिमाग खराब है, हैं? मतलब 1,000 रुपया के चूना लगवाए देहु तू। जोड़ावे बैठी यहाँ बड़की पोथन्ना ले। तू जान ले ना, घर लीप देबू हमार एक दिन गाढ़े गोबरे से। पर पक्का कराइ ले, फर्श डलवा ना लीपब। हाँ, अब तोका चली हम फर्श डलाइ ली। ऐसे ना 1,000 रुपया ज्यादा देवाइ दे, हम फर्श डलाइ ली। बताए बैठी है। तो सिर्फ बातें करे बेकार। अरे हाँ, अब बेकार रहबे करे। मेहरारू के दिमाग सही है, वह है ना। भैंस और मेहरारू लगभग बराबर ही होत। आज धोए दी नहीं, देखा कैसे चमकत गया। जौना तो इहाँ पनिये मारे घुलाई के। अब एकर न चलाऊ, अब साइकिल चलावा करब बस। जौना थे, नहीं गंदी हुई जात है, देखे में नीक नाहीं लागत। और भैया, का हाल बा? ठीक है भैया, सब बढ़िया है। आप बताओ। हमरो ठीक है। कहत रहे है। हाँ। एक ही काम रहने यार। यार भाई, अबहीं तो हम बिजी, एक काम ना कर पाओ कोनो। भैया, तो काम करे के ना कहत है, कमवा हमइन के करे के है। हाँ, तो हमसे का करे पूछा है, जा कइ ले यार। अरे यार भाई, जानता, अब सब दिन साथे रहता है, तो गड़िया ये चाहत रहने। गाड़ी तो आज न दे पाउब भाई, बता देते। काहे का अबहीं धोए के लायक खड़ी करते यही, फिर ओकरे बाद आ गया तुरंते मांगे यार। अरे यार भैया, दे दे, चार्ज कर देबे यार अपने ही बिजली से यार, बैटरी वाला तो अटे। हाँ भैया, अटे बैटरी वाला, पर चार्ज के दिक्कत ना है भाई यार। तो? जानता, अब देख ले भाई, जान ले गाड़ी और मेहरारू एक समान होत ही। अब मेहरारू मेकअप में नीक लागत, गाड़ी धोए के बाद। हाँ तो देखा भैया, हाँ। ना तो मेहरारू घिसता है, ना का अथी गाड़ी घिसे लेके चला जाबे। अरे यार, समझत नाहीं ना यार तू। यार, अबहीं धोए के लावत है, पता लाग लग जात बारिश भई बा, कुदा कदा है, तो फिर छट्टा पर गया तब। एक काम करा। का? साइकिलिया ले जा, खाली खड़ी है फालतू है। साइकिल काम है ना आया यार, तहीं गाड़ी के काम आया, यूरिया लावे के रहन बस। यूरिया लदबे है पा? तो? बतावा, कब हम बाप पूत दोनों जने साथे बैठे ना ये गाड़ी पे कि एक साकर खराब हो जाए और तू 50 किलो यूरिया लादे चला है पा, चला जाए गाड़ी दे बना बताए देते ही। हे हो, बतावा, लड़के के जान लेंगे। हाँ भाई। हाँ, बोला। अरे, हम कहत रहे हैं यार, जो का कहत है यार? हम बता दिन भाई, गाड़ी अब ना देब तो ना देब यार, ठीक है? अब अरे हमका परेशान ना करा। सुनबे यार। का बा? अरे यार, हम ई कहत रहे, जौन अपने क्लास में सिमुआ पढ़त रही से। का भा बे? अरे, तोका पूछत पूछत रही से, नंबर का होगा थी, लेके कहत रही, तो हम सोचे तोसे एकदम पूछ ली थे यार। का भा, नंबरवा देहा हुआ है कि ना अभी? नाही दे ना, हम सोचे तोसे पूछ ली यार। मैं पूछे जी नहीं, बतावा कहाँ बाटे तू? हम का होगा थी, जौन स्कूलवा बाटे प्राइमरी वाला। हाँ, हाँ। वही बगलिए खड़ा है, केलक लगे। का तो भैया, 5 मिनट रोके रहा यार, हम खुदे आवत है। तो ना, हम सोचत रहे नंबरो देख भेज दी। अरे नाही यार, रुक जा, ये बहाने मिलू ले यार। चला ठीक है, फिर आवा। हाँ, हाँ, आवत है यार भैया, रोके रहा, जाए न देहा। ठीक, ठीक, आवा। आवा सरऊ। का बे, कहाँ बाटी? हमरे दिल के रानी कहाँ बाटी? जल्दी बताओ। कब बे? हाँ। उस तरह बोलाई थे, का होगा थी ना, आधा एक घंटा लगा देवे सारे ने के नंबर एक बार ये है, 2 मिनट में आई गया। साले नहीं कि जानत ना, नहीं जिंदगी के सवाल है। अच्छा। हाँ, कहाँ बाटी यार? तनिक एक दाँय दिखाए जा बस। देखा, हाँ। ओ यहाँ ना, हम तो बहाना करे जान के जाना गाड़ी लेके चला आवा। दिमाग ना खराब करे, बता देत ही तोका अब हम। साले नहीं के बुला ले जौन आटे, हम तो सोचे आज जिंदगी जान ले सेटल हो जाए। तू जिंदगी भर रंडुए रहे, सेटल न होए, लावा दा, चला, अब चली जाए। अब, अच्छा, कहाँ जाए के आई बतावा? यहीं बजरिया में चले के रहन। चला, तेल के पैसा लेब। कौन तेल एमन डारत है? अरे, चाहे एमन ना डालत तो का बा, जान ला, हम तेल के पैसा लेब तब चलब। हाँ, हाँ, हम चार्ज में लगा देबे। चला। हाँ। बच्चा, अगर ये जगह भाई और क्या होत ना, हाँ। विश्वास मान ले, वो भाई जान ले दुनिया छोड़ दे। अरे, तू हमका ना बतावा, कहत ही? हाँ। बियर पीबे? बियर उयर ना पियबे यार, दिमाग खराब कर दिया, बताओ ता हियाँ। अगर पिया तो भाई, देवा दी, चली, पिया दी। चला, अच्छा, चला, चला भैया। फिर बैटरी ना चार्ज करा। एक बार बताए भाई, गाड़िया लेके चला जाब ना, बियर इन पियब, हम बता देत ही। अच्छा, चला। जा यार। चल, बैठा। सेठ, जोड़ पाया, कितना बना माल? जोड़त ही यार। अरे, रेटवा सही से लगाया। अरे, सब एकदम सही रेट लागी, पुरान ग्राहक आया तब। 50,000 होता है जो सामान लिखे आया है। 50,000? हाँ। एमा कुछ कम होए? अब कम का हो, कम लगाए ही ना। यार, हमका ज्यादा लागत है सेठ। ज्यादा वाली बात ना है भाई, अब का बताई, तो और पता कर ले। जय राम सेठ। जय राम। का बा भाई, का विचार बनाया? अरे विचार या सेठ जोड़े हाँ, 50,000 बनाए हाँ। 50,000? देखी। हाँ। तो समनवा पूरा उतारे हैं ना। अरे यार राजू, हम तोहका जो है ना 40,000 में देबे यार। 40,000 में? और का? तब ठीक है भाई, तू ही दे दिया यार। चलो ठीक है। अरे यार, 40,000 में कहाँ पड़ी? अरे यार, परत है हमारे भैया, तोहार ना पड़े, तू सब महंगो रहा, ठीक है? बातो व्यवहार देखा जात है धंधा लाइनी में। भाई, जहाँ दुई पैसे हमका कम मिले, वही सामान ले ले। एक काम करे ना, जब ये 40 दे दे, तो हम 35 के दे देब। तो तू ही दे दिया यार सेठ, हमार 5,000 और बच जे। चला ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। बेटवा हो। हाँ बाबू। इनका बयाना दे दे। ठीक है, ले देते। को तो है बेटवा है? और का? तू तो इनका सेठ कहा काहे थे? अरे, ये सब यार दिमाग का, ऐसे डढ़िया ना पाक गया है। ये तो यार अच्छा बेवकूफ बनाया जाने, इतने सामान ना पड़े भाई। अरे यार, अब कहे बाटे, पकड़ा बयाना, ठीक है ना? यार, 50,000 सामान होता ही, मतलब थोड़ी हम जानते रहे सेठ है। अरे, कुछ मोहे क बात होत पहलू कि ऐसे ना यार, तो हम पुराना कस्टमर है। ग्राहक हैं बाबू हमरे, 1,50,000 के हर लगनी में सामान आवत है। वे जौन आटे पर्चा हम सब दूसरी जगह मिलवा रहे हैं, 20-20, 30-30 हजार के जौन फर्क बताए दिए। ले बयाना पकड़ा। तो सामान टाइम से आए जाए के भैया, ठीक है ना? और न्योतो देया कि ना सेठ का? अरे वैसे चला ही न्योतो खाए लिए, मान ला कोनो कम ज्यादा सामान हो, लाओ। खाए ना है भैया, नहीं बात का 501 लिखाओ तो कहाँ लिखाओ? अरे बर्थडे ना है, बियाह ना है भाई। अरे तो बर्थडे में कपड़ा ना लगे गदल बा का? वैसे चाहत कोट पैंट लाओ सेठ का। सेठ आदमी है ना। ठीक है सेठ। दिमाग बहुत सही लगाया बाबू। अरे यार, बताए तो कि सेठवा हुलत है। और का यार, बतावा जौन आटे, मनई 2-4 हजार लेत है, 10-10, 15-15 हजार के घपला करत हैं। वो छोटा प्रोग्राम में, और बड़ा प्रोग्राम में तो हम जानती पचासन हजार मार देते हैं। कहत है बाबू? हाँ। ना हो तो हम तुम आपकी किराना की दुकान खोल लिया जाए। बस ये बचे बा, और कुछ बचा ना आया है काम। चला ठीक है।